जय राम साढ़ू भाई। हाँ ठीक, जय राम, जय राम। यार, कैसे एकदम गुस्सान बाटा है? तुहूँ तो रोज बिना समय पहुँचा रहा, बस सब धान सान लागत है, तोरे कुछ नाहीं बा का खेत बारी? समोसवा खियाई दे ये सैया, चाउमीनिया खियाई दे ये राजा, कि हमके जौनपुर वाली मुरैया सुहाई दे ये सैया। टन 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 टन। सबेरे से घास निकारत ही, ऊ हरामजादी सोवत बा, पानी सानी नाहीं लाइ दे देई। उनका बा बस मौज करे के। अरे हे नीरज भैया। का हुआ है? अरे आज बहुत खुशी के बात बाटे। लड्डू उड्डू बाँट दे का, ज्यादा खुशी के बात होए? बाँटे के नाहीं, पेड़ा लइ आवे के बाटे, लड्डू के बात छोड़ा, हमरे जीजा आवत हन। अरे सरवा बे आइत रहा रे, उ केस कूदा रहत बे। दीदी के लियाइ के आवत हन। दीदी के लियाइ के आवत हन, तोरे दीदी के हम पकड़ के चाटी? चाटे बदे कहत ही। पिछली साल आए रहा सार, फिर का आवत बा ललचाहा, बार बार कूदा रहत है। उठा, जा बजारे से होना है ना, बढ़िया एकदम गीला वाला जौन छेनवा मिलत है, उहे लइके आया। अरे बेरोजगार मनई है, कमाई धमाई बा ना रे, कहाँ से लाई? अरे चलता तो हर रोज के नौटंकी रहत है, जब्बे कुछ कहा तब्बे। हम ना जाब रे। केस ना जाबा? पूरा धान निरावे के परब ते तोर एकदम डंडा के बाटी। अरे धान बाद में निराई, उठे चला जल्दी से, जौन है। अरे तोरे पागले की पक। तोहका पागल दिखात ही, जल्दी ही आया लेकिन जाया तो। अरे तो ठीक है, हम कहत ही झउआ पे मेकअप पोते हो और पियरी पहन ले हो, ई सब जरूरी रहा तोका सजब? तोहका पियरी दिखाता? अरे सौदे बनावब जरूरी रहा, हम कहत ही। अरे तो जीजा आवत हैं तो ऐसे फुहरियन की नाहीं रही। अरे उ सार एक नंबर छिनरा है, ओका तो दिखावा बने के बाजा। चला ठीक है। लागत है ना छिनरा है ना, हमार जीजा हैं, चाहे जैसन है ना, हमार जीजा हैं। जा, हम जात है घरे, तू जा जल्दी से लेके आवा। ठीक, चला बिस्तरा उस्तरा लगावा, हम लेके आवत है मिठाई। हाँ, हम बिस्तरा लगात है और छेनवा लेके आया, नाहीं जनता नाहीं। बिट्टी, ए बिट्टी, अरे ना सुनत हू? का है, नरियात हू? नरियात नाहीं है, हमरे दीदी और जीजा आवत है ना, तनी एक बाल्टी पानी लेता आवत हो, हम बिस्तरा लगावत का करे हम ले आई? जीजी जीजा तोहार है ने, ले आई का करे हम पानी? हम ना ले आउब पानी। आए तो खाली खाइन बदे हू। हम ठेका ना लीन, समझू? ठेका लेवे के तो है नाहीं कहती, हम ठेका खुदे अपने जीजा के लाई लेबै। तो का करे हमसे मंगावत हू पानी? अरे लेता आवा रच के जल्दी से, अब आइ जइहैं तब काऊ काऊ हम करबै। हम पानी ना लेके आउब बस। जा, जा सोवा, न ले अबू। जाते सोबै। हाँ, हम धई लेबै। अहीं तहरा सहेली न देख लेबै। जौन पहुँचते भरे में कहत हूँ ना कि भौजी चाय बनाई दे, पानी दे दे हमरे सहेली के, तब बताइत हम तोहका। No, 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 no. ये नदी के काढ़ू हमके, हमका ढकेले न तई। अंदाज धीरे धीरे बैठे, पल्सर है ये, एक एक ना समझ में आवता है ये हो। खाए पिए के जिन कहा इनका भट्ठा धरू के। खात पिए तही वजन होत है। अरे आइए जीजा, अरे गोड़ धरत ही। का गोड़ धरत हो तो हाँ, जवन है सड़ुआइन ने गले मिला जात है। अरे हाँ, भगवती लुटू, निके रहा बहिनी, खूब मोटा। बैठे दीदी, बैठे, बैठे, बैठे जीजा। बैठे। एरिये बैठे, एरिये बैठे, एरिये दीदी बैठ जाते हैं। बैठे। कर बटन ही ना बंद होत बाटे। गर्मी ज्यादा बा। बैठे, पानी उनी लावत ही। अरे साढ़ू ना आई हन का? बाटेन। कहाँ गए? बाटेन, आवत हन। खेते उते में गए हैं का? नाही, खेते उते में नाही गए हैं। हाँ। बाटेन घरे। लिया क्या बा? और सही से रहा यही नदी गाड़ू। सड़ुआइन गले मिलत हन, बटेरे सपना हन। हमार बहन कितनी बड़ी बे? तो बड़ी हन तो का भाई, गले उले मिल ले के चाही। नहीं तो कब भाई अखबार लेवाई देत भगवती लुटू। बोला जिन, पानी सानी मंगावा, पी चली। देखता ही मान हमारे बहन के फुदकाई ले आ गइन। बोला जिन कहत है भाई, फिर गाड़ी लौटाई लेब हम। चमार के बैठे रहा, झगड़ा जिन करा हमसे। हेलो, अरे भगवती के लुटू कहाँ बाटे? अबे तक तू चौराहा पर से लइके नाहीं आई पाया मिठाई, हमरे दीदी जीजा आई गएन। पानी देवे को जल्दी से लइके आवा। बिट्टी, अरे निकरियो तू घरा में से, मेहमान आइ गए हैं। का सड़ुआइन तू परेशान होत हू, बैठा हो कुछ बातचीत करा, झूठा ही देखा अपना आता हूँ कब से। बैठबू बहिनी, नहीं आओ तू। बैठा ही देख, खा लेता ही क्या इनका हम। फालतू का बोलत है, तब अब्बा जनता ही है, दीदी के मूड कितना जल्दी खराब होता है। वहाँ के नरियात रहू? अरे कहे मेहमान आइ गए, वे बोलावत ही और का नरियात ही। सढ़ुआइन ई के है? अरे, हमरे ननद ही, नए नोखे के खी हमरे ननद बाटिन। बड़ी बदतमीज लड़की बा, गोड़ ओड़ ना धई पावत बाटे, का चीज सहूर ना सिखाया हो? भगवती लुटि गई, हम अपने भैया भौजी गोड़ ना धरी, तोहका कैसे धरी, हाँ? अरे तो मेहमान कौनो इज्जत नाई ने, ऐसे रहत है ये। ये तो बहुत कंकाई अरे भैया, जैसे हम झेलत है जीजा ना, हमार करेजा जानत बाटे। अरे मोरे राम हो। का तोहार करेजा जानत बा, बताउबू? जहिया इनका विदा करब, वही दिन से टांग फैला के शांति सुकून की नींद सोई सकित है। तब हमहू आउब बहिनी। ऐसे लगता ही यही नहीं। टांग फैला के सही है। हे जीजा, हाँ? रच के बैठे, हम देखी कहाँ बाटेन ओन। हाँ, देखात नाहीं हन, देखा। हाँ, रच के देख ले, तू बैठे। अरे धर चला, बैठे हमका। आई देख ले। तो गजब का बहिनी बेइज्जती करत हैं। का रोज पहुंची रात में उठाई के? कहाँ बिट्टी रोज आई, एक साल में आई है यार। एक साल में आई है। बियान भर ना बीते, चला ही लुक, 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 लुक। तो दूसर के होए, हम एक साल में एक दाई आई थी। हमार अँखी फूट के चरा चली गई, ना चिन्हत ही। तोरे भौजी पाँच बहिन हैं। का जनी कहाँ दहिजरा रहि गवा, कब के भेजे है, जीजा हमरे आए पहुँच गया हैं, पानी देवे के देखात नाई बाटे। वाह, देखात हैं। ला पकड़ा, लइ जा चपवावा, तोरे जीजा आई हैं। ई काव लइके आई है? बिस्कुट है और का हो? बिस्कुट कहे रहे? तब का कहे रहो? कहे रहे छेना लइ आवे के। तो 5 रुपये में ना यही मिलत है। ऐसे ना लगे। चला चपवावा, चकवासा वहीं पियावा, ससुर रोज पहुँचे रहत हैं ना। अहीं तोहरे बहिनी देख ले बनहु के। रिश्तेदार होत हैं ना, आ जात कबहूँ दो चार साल में खाक दाएं। उनका ये पन्नी खिया के पानी पियाउब हम, जहिया आई जइहें त। हमरे उंघाई लाग बाटे। चला पियावा। तोहरे चलते ना। जय राम साढ़ू भाई। हाँ ठीक, जय राम, जय राम। यार, कैसे एकदम गुस्सान बाटा है। तुहूँ तो रोज बिना समय पहुँचा रहा, बस सब धान सान लागत है, तोरे कुछ नाई बा का खेत बारी? बा भाई, कुल अधिये देहे बाटी, लगाए उठा बा, तोरे नहीं मरत नाई है हम। हे जीजा, पनिया तू पिए, उनका टेंशन छोड़ा, उन रोज ऐसे थोबड़ा फुलाए रहत हैं। वही हाल अब खाए खाइए न, चलन भुजावे अम्मा, तोरे खेते नहीं त का अधिये देबा तू। तू देखा तहा खेत नाई बे हो। चला ठीक है, खा पिए, पानी सानी पिए, चला निकरा, सबेरन चला जाना, रात सात हो जाए। अरे यार, ये आज रहा बे यार, अब आई सड़ुआइन से बतिया उतिया जे। हाँ, आज रहा जीजा, कल जाया सुबेरे। ए बहिनी, ऐसे रोबात हैं जैसे लागत इनकरे घरे दुआरे में कुछ बटबई नहीं कीन। उनका रोबाई क्या है दे तू, हम त नाई कहत ही। का घूरत है? नूने तेल और आई गए। बिस्किटवा एकदम चूटी पड़ी है, कहाँ से लाई है? आराम से खा। खिया डाला कुल। एक तो घरे में ना रहे, हमका खाए भी दी, हाँ? तू लइया के देहू है, कहे तो बिट्टी एक लोटा पानी लेता वाला लइया आऊ है। अब है, लाई आओ पानी। ए, ए, चुप रहो। बोल दी हमरे बहिनी कुछ। तू और तोहार बहिन। का? कुछ नहीं। कुछ नहीं। तू पी ले तू। तू ना। काऊ रह के बाटे, काऊ खाए पी? दुई वाला बिस्कुट लेके आई, हाथ गया। हाँ, ला, ला, ललचत होबू, वह पेट ओट पिराला। तू लेके जा, ललचाही तू खुद ही आहू। आ देखा, गिराव दीन। देखता ही मान ला, पस चोराइ लू। घर ही यहाँ आया ना एक दिन हमरे ओरी। अरे, तो हम इतना ना खा ले, तोहरी के नाई पहुँचे रही, कुकुरों के नाई मुँह उठाए, उठाए। तो बा ना, तो काऊ पहुँचे रहा बा? हमरे खेत बारी धान लगाए, ओकर निरियावत रहे। तो हमसे भाई के बात ना कह पाए। गई ना, चला जीजा, उधन जीजा, उधन लबलबाई के। हाँ। जीजा ससुर रोज पहुँचे रहा था। तू आवा चाहे जिन आवा, हमरे बहिनी के भेज देवा करा बस। कैसे मुँह में राबिस लगाए के आई हो? राबिस है, भगवती लुटू कबहू लगाए है, पाउडर है। देख, हमरे पास टाइम ना जानते फालतू बकवास करे के, हम चलते ही सोवत है अंदर। आओ तब तोका बताई हम। हाँ यार, ऐसे कैसे रहा तू इनके साथवा तू? अरे जीजा, तोहई आपन बिपत हम काउ बताई। वैसे एक उनकर बहिन, वैसे ऊ बाटे, वैसे अपनो नदिग्गा कौन का बहिन बा बताऊ? हमका दिन वालू बस। हमरे कपारे पर से हट जा, जा हाँ बैठे। अब हाँ, ये गिलास की देखता हो, हो। जा, गा हन तोहरे भैया, जा तू सोवा, जा, गा हन ओ। जा, जा, हम देख लेब अपने रिश्तेदारी, जा। हाँ, तो ये पे पानी फेंक दे मोहना पे, चंदू। पानी फेंक दे। पौआ लगाया हो। सढ़ुआइन जानता हो? हाँ। कुछ बढ़िया पकवान बनवावा, छनवावा, दारू उरू मंगवावा साढ़ू भाई। पी आज रहब हम, हम जाब त न जान लिए। हे बिट्टी हे, चल तू नचे पकौड़ी छान दे तू नाई। अब भाई आग दे दे छान के खा ले, जरी तू हो, तोहरे जीजाऊ। अरे तू जा बहिनी। सढ़ुआइन तू चला हमरे घरे। तू जीजा आराम करत जा, हम चलत हई कुछ बनाई था महीन कुछ। लेकिन आ तू अपन बोरिया बिस्तर बांध ला, चल हमरे घरे, इहाँ तो हमें कम जमत बाटे तोहरे, इहाँ देखत कान कैसे गुस्सान हन सब। चला वहीं तोहका हम खियाउब चौचक। मोटवाऊ, तोहार जा। शकलिये देख के गुस्सान है। जा, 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 कुछ बनाइ के लावा। तो तू का बैठे हो, तो जा कुछ हाथ बटाइ दे। मालकिन जिन बना हुआ, हमसे कराओ तो काम, जा ही कराइ ले। तो जा तू बटवाइ ले, जा, सोवइ आई यहीं। आज पटका बहाना छितराए जाबो। आई हो।